जा। चल, हे बूढ़ा माई, काहे मेरे बेटवा को मारी हो? काहे मारी हो मेरे बेटवा को? काहे मारी? के मारी थी? मारी ना? हाँ, हम मारे ना। हाँ। तू बताओ, तुमका समझावे के चाही कि गदहरा के झगड़ा भवा? जब देखत है, वोटा मारी घटिया डारी। तो तुमका, तुहे के ना मारे के रहा गदहरवा का? ई बताओ, बूढ़ पुरनिया हुआ, एक झापड़ मारिन दिहिन तो का होइगा? अब यका काहे के मारी? तो अब काहे मारे हो? हमें तो काहे मारे हो? हाँ, जब यका खूब मारे हो, हम और पे मारब इनका। अब मरबो काहे ना? केतरा ये सब वो हई एकदम। अब नाही रहन उठौरी सब मार इनका पकड़ के इनका गिराओ, गिराओ, गिराओ। कैसे गिराई है? गिरा, ए, कैसे गिराई है? गिरा, गिरा, कैसे गिराई है? दिया खिला। ए, देखा, और का है? ए, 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 हटा। कैसे गिराउबा? गिरा, अरे, गिरा, गिरा, अरे, का झगड़ा नहीं करा जाता भाई, अरे, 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 झगड़ा करा जाता है। अरे, के तारा झगड़ा नहीं करा भाई। तुम्हारे के दार मरबा, तुम्हारे के दार मरबा, तुम्हारे के दार मरबा। हट जा, हट जा। बहुत जान बा। चला है, रखा था हुआ। जब खवाई पियाई हम, खिलाई बलाई हम, ऐसा दिन कहाँ तुरंत मारे। बड़ी मरैया भाई। बुढ़िया के देखत हऊ? हाँ, देखा। बुढ़िया के दार मारे के चाही। अरे, इनका कहे के नहीं रहे कि बहिनी जान बा तोहार। हट जा, बता दीजिए, हट जा, हट जा, जा। जा, जाओ। जाओ। इतना वो है। बात तोहार माता सुफल कह दिया था हमार बेटा। और का? ये सिखाए, ये सिखाए गया कि गदहरा का तोहार बुढ़ापा सफल कह दिया, गदहरा का गदहरा कैसे मारा जात है? हाँ, वो गदहरा है। इनका नतिया की नाती हो, हमार बेटा गदहरा, गदहरा लड़त रहे, तुहे ना बोले के रहा। अरे, का बोलन बहिनी, इनका नाती, इनका नतिया से का हमार जो बेटा वो बेकार बा? नहीं, नहीं, दीदी, तू सही कहा थे, लेकिन चला, रोके के चाही, बूढ़ पुरनिया मनई, अब देखा, ऐसे ना मारे इनका, ऐसे कहन दादी हुआ, दादी हुआ। लेकिन जब वो चटान बा, तो बोले ना। हाँ, हाँ, बोले, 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 ठीक बात है। लेकिन कहाँ लाग बा तोरे? इनका जबरदस्ती। कहाँ लाग बा? कहाँ ओकरे लाग बा? एकदम ऊ है गा है, एकदम अति कह दे है। अति ना कह दे, हट जा, बता दी, हट जा, नहीं तो हमारे से हो जाए, बता दी। हम के तो ज्यादा लड़ाई, हम के हट जा। दीवार रही हो। अरे, गदहरा के अगर मार दी तो ठीक ना हो, झगड़ा ना करा जात भाई, झगड़ा ना करो। झगड़ा ना। झगड़ा ना करो। दूर रहो, गदहरा के ना लड़ाई करा जात अब भाई। कहियो लतियाई है, तब खूब अब लतियाई। अब हो जाए, फिर हम आते हैं। हाँ। देखा भाई, धीरवत यहाँ देखा, इनका कहा ना कि भैया तू सही रहे और तू सही रहे। अरे तू अपने समझा लिया, अपने समझाए। जब हमारे गिराए मारे ना, तोहरे सबके। मार के आए, बता दी। अबे गदहरा, गदहरा एक होई जाई है, तो गदहरा चक्कर में हाथ गोड़ बूढ़ा मारे तब वही ना बताऊ तो। मारा, अब्बे मारा। अब्बे मारी है। अम्मा आई नहीं इनके सबके बीच में, तू नहीं तोहर गोड़ हाथ टूट अरे तो गोड़ हाथ टूट गए, टूट जावे, गदहरा आके वके टूट जाए, सब करे। मारे के ना चाहिए, दोनों जने ज्यादा करना, अबे आ जाए केहू तो तोहरे गलती नहीं करे कि तू बूढ़ पुरानी होके काहे मार के गलती नहीं करे, ऊ अपने केहू गलती लिया अपने गलती लिया, हम तो गलती लिया है। अपन काहे तू मारी, पहले बता, तू काहे मारी? काहे मारी सो का? वहू के मारे हो तू, यहू के मारे हो तू, यही काहे मारी तू? तो काहे को का मारी, जब ओका नीक के खूब मारे रहा ना। हाँ, खूब नीक के मारे रहा। तो एक पर मार दे हम बहुत है, जान लिया तू बहुत है, और कुछ ना। तू तो बड़ी बौरहिया है। इनके साथे आया ना बकरी फरी रह के, अच्छा? हाँ, चला, चला। तू इनके साथे तुका देखी ना तो तुका बहुत मार। हाँ, ले जा, ले जा, अब तोरे गदहरन के चक्कर में दुइनो जनी के अम्मा परेशान होइ जाती है, अम्मा करे बहिनी, अम्मा, तू पहले खुदे सोचे, अम्मा के नाई मारे के रहा ना। हाँ, हाँ, ठीक बाटे कि अम्मा तो गलत करबे इतना बड़ा गदहरा लेकिन चलो, वनहु पुरनिया मनई है, बनके गदहरा बुद्धि होई तो का हम उनका थोड़ा मारे दौड़त है? हाँ, ठीक बा, लेकिन बेटौना बोले के समझाए लियो, मारे ना बोल। झगड़ा वगैरह केहू से करे ना, बता दी था। और केहू मारे वारे ना, तो हमसे बताया। और इहो ना करे कि बतावे चक्कर में तो ओका मारे के सही के आवा। मार के आया, मार अगर खाए के आया, तुमको बहुत मार का जाने रहे।